हमारे चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम आपके लिए लौकी की सब्जी लेके आए हैं। लौकी की सब्जी जिस तरह हम बनाउब, अगर आप उस तरह सब्जी बनावत ही तो आपके हियाँ जे लौकी न खात हो, उहो लौकी खाए लागे। लौकी बनावे के लिए हम प्याज ले ही, दुइ ठी टमाटर ले ही, हरी मिर्ची ले ही और लहसुन ले ही। हम लौकी का छील के और बड़े बड़े टुकड़ा मा गोल गोल काट ले ही, बीच के पार्ट हम निकाल दे ही, बीज वाला। अब एकरे ऊपर हम 1 चम्मच लाल मिर्च, 1 चम्मच हल्दी पाउडर, थोड़ा सा नमक डाल के एका साइड में रख दे मैरिनेट होए के लिए। और हम एमा 1 चम्मच बेसन डाले हैं, 1-1.5 चम्मच डालें या 2 चम्मच से ज़्यादा आप न डालें, 2 चम्मच काफ़ी है। अच्छी तरह सबका लौकी में मिलाए दें और एका साइड में रख दें। तब तक हमारे लौकी मैरिनेट होती है कुछ देर के लिए, तब तक हम चलते ही और उस चीज़ तैयार कर ले। हम कढ़ाई में डाल दे ही तेल। तेल डाले के बाद अच्छी तरह गरम कर ले धुआं में तक। जब तेल गरम हो जाए तो हम डलबे दुइ ठी तेज पत्ता, दुइ ठी बड़ी इलायची, 1 चम्मच जीरा। सारी चीज़ का डाले के बाद थोड़ा सा भुने देबे। ओकरे बाद एमा हम प्याज, टमाटर, हरी मिर्च और लहसुन जौन रखे रहे पहले, ओका डाल देते ही। सब ऐसे बड़े बड़े टुकड़ा में डाले ही। एका हमका तब तक भुने का जब तक कि सारा चीज़ सॉफ्ट ना हो जाए। जल्दी सॉफ्ट होए के लिए हम एमा डाल दे ही 1 चम्मच नमक। नमक डाले के बाद एका अच्छी तरह मिक्स कर देबे और थोड़ी देर एका भुने देबे। आप देख सकत ही हमार सारा चीज़ सॉफ्ट होइ गया है। एका हम निकाल लेब अलग बर्तन में ठंडा होए के लिए। ठंडा होए के बाद हमका एके पेस्ट बनावे का है। जौन तेल बचा है ओमा हम लौकी जौन हम रखे रहे मैरिनेट कइके, ओका सारी लौकी के एक साथ डाल देबे और एका तेज आंच में भुनब। थोड़ा तेल कढ़ाई में रहा ना, थोड़ा तेल हम और डाल देही। अब तेल गरम होए के बाद सारी लौकी के हम डाल देही और एका हम भुनत ही अब तेज आंच में। जब तक हमार लौकी भुनाती है, तब तक हम सब चलते ही मसाला पीस ले। लौकी देख सकत ही बढ़िया सॉफ्ट होइ गया है, बहुत अच्छा लागत है देखे में। एक मसाला हम चलते ही पीस ले। आप देख सकत ही हमार लौकी आधा कुक होइ गया है। अब हम जौन मसाला पीस के रखे रहे, एकरे ऊपर ओकर डाल देबे। मसाला डाले के बाद अच्छी तरह एका भून ले सब्जी का। लगातार चलावत रहे, गैस की आंच तेज रहे। पहले ही मसाला हमार पका है, इसलिए ज़्यादा हमका पकावे की जरूरत नहीं है। अच्छी तरह भुने के बाद एमा ढके का है। अगर हमारा वीडियो आपका अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लिए। अपने भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई भाषा के वीडियो बनाए ही। यूपी बिहार से बहुत लोग हमार वीडियो अगर देखत होइहें, जेकरे पास भी वीडियो पहुँचत होए, वो सब्सक्राइब जरूर कर लेइहें। हमारे अभी बहुत ही कम सब्सक्राइबर हैं। अगर आप सबके सपोर्ट रहे तो हमारो चैनल ग्रोथ कर जाए। 2-3 मिनट बाद खुल के देख लें, सब्जी अच्छी तरह पक गया है। अब एमा हम उहे मिक्सिंग जार का धुल के गरम पानी ऐड के ही। गरम पानी से एके सब्जी बहुत ही अच्छा टेस्ट दे, ठंडा पानी ऐड करे से कम टेस्ट दे, इसलिए आप गरम पानी ही यूज करें। थोड़ा सा हम लगभग 1 चम्मच लाल मिर्च पाउडर और आधा चम्मच हल्दी पाउडर ऐड करते ही। ऊपर से हम ऐड किहे ही 1 बड़ा चम्मच किचन किंग मसाला। बस अच्छी तरह एका मिलाए देबे और एमा नमक डाल देब स्वाद के अनुसार। अपने स्वाद के अनुसार नमक डालें, मिर्ची भी अपने स्वाद के अनुसार ही एडजस्ट करें। 5 मिनट ढक के ऐसे पकाए लें। 5 मिनट बाद ई सब्जी आपके तैयार है। बहुत ही टेस्टी सब्जी लागत है। वीडियो पे नए होइहें, चैनल सब्सक्राइब जरूर जरूर कर लेइहें। फिर मिलत ही अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर और राम राम जी।